दिखात ना है का तोहका? दाएं होइके पार होवा जात है। हम अपने बाएं चलत रहे, बस भेज देना ओकरा। ये लंठा का। का बा, घुमावत है? कहो रमेश भाई। हाँ? किस बादाम वादाम खाता है? अरे बादाम खाए बहुत दिमाग होत है। सही में? और का, तोहका का पता है? हमका, हम तो ये सब ना मानित यार। ए, ना मानते यार? ना, ये बादाम वादाम खाए से कुछ ना होते। ये बात सही है यार। कैसन सही होए? तू अच्छा बताओ, 1 किलो गेहूं कै गेहूं होए, बतावा? यार, ओका त गिने पड़े, हमका ना पता बा। गिने के पड़े, बता दे। बादाम खा ले, पकड़ा। खाए का? पूछ के लीला। खाए ले, हाँ? हाँ। अब बताओ, एक दर्जन केला में कै केला? 12। देखिए, बादाम खाए से दिमाग कितना होता है। ई सब भौकाल मारत है, ठीक है? भौकाल ना भाई, ठेहुनी मार दे मुँह पे। यार, हमका विश्वास ना होता है। तुमको विश्वास ना है बे? हमका ना विश्वास है। अच्छा, 2 किलो चाउर में कै चाउर होता है, बताओ? अब तो इतना चाउर है, कहाँ गिनब हम, बतावत है। कहाँ गिनबे? ले बादाम खा। विश्वास है ना, ना, चला, कूच के लीला एकदम। खाया? हाँ। अब बतावा, एक दर्जन चूड़ी में कै चूड़ी? 12 ठी। देखिए, दिमाग बतावत है, हेमा बादाम में बहुत दिमाग होत की। कहो यार, लेकिन यार, अभी हमको विश्वास ना होता यार, का बताई? अरे, कैसे और ना विश्वास होत, बताए तो। कौनो भूत प्रेत करा के देत होए भाई। अरे, उही में से मऊ लेके खात ही। रंग उंग तो ना लगा है, सिंदूर उंदूर? साले, कल होली रहा, वैसे रंग लागा है, देखता माथे उथे पे, हाथे में लागा है। चल बे। चल आओ देख। कौनो झोल लागत है हमको। झोल ना भाई, खोल कर ना दे। पूरा पक्का। दिखात ना है का तोहका? हम कहत है रोडवा बन्हरान चलब जरूरी है का तोहका सब जने का? हम दो जने यहाँ पे काम से जात रहे हैं। काम जात है तो रोडे से बगल जा, पटरी पर से जा ना। तो तुहू किनारे से आ सकत है। बगलिए खाली रहन, तुहू जा सकत रहा है। हमका कौनो चले के चाहिए, अपने बाएं जाए के चाहिए ना, दहिने जाइए हम उल्टा। अरे यार, बिचवा में बाटे, एक किनारे जा सकत है। लंठा सारे, बाएं हमका जाए के, तो बाएं चले के चाहिए ना हमका अपने। बाएं नहीं जावा जात, दाएं होके पार होवा जात है। हम अपने बाएं चलत रहे, बस भेज देना ओकरा। ये लंठा का। का बा, घुमावत है यार? बहुत बेकार है यार ये। एकदम पूरा बेकार है यार। A few moments later. केथा बिना बोलाया हो? वो यार, जौने घड़ी के हमका वर्षों से इंतजार रहा ना, हाँ। आज वो घड़ी आइ गई यार। अरे तो यार, का करबे फिर? का करब का? पहिनाए दे, ये नीक लागत होई तो। ऐसे करा। तोका हम पागल लागित का? नहीं तो। अरे तो यार, ऐसन कह दे, घड़ी मंगाए यही। तो और कैसे बताई फिर? तू तो कहा यार, जौने घड़ी के इंतजार रहन, उ घड़ी आइ गे। हाँ, उहे घड़ी वो तो एक साल से लखत रहे है। अरे यार, हम कही कौनो समय के इंतजार रहन तोहका। हाँ, उहे समय तो आ जाते। अरे यार, तू यार दिमाग खा लिया यार। अच्छा, एक बात बताई? हैं? यार, तोसी हम ना बहुत गहरी बात करे चाहत ही। जब फरुआ लेके आओ फिर। केथा बिना यार? वो 40 फीट खनवा दी गढ़वा से, चल जे बात करे बिना। अरे यार, अबे तोहार कल उतरी नाई बा भांग। उतरी है यार। उतरी हो तो इस तरह ना बात करते हैं। तो इन तो कहता यार गहरी बात करे बिना। अरे तो गहरी बात के मतलब पर्सनली बात यह है यार। हाँ, फिर बतावा। यार, यही बात ना बताऊ। ऐसी कौन मतलब तू बतउबिया यार, कनवा में? अबे, कल होली रही। बक! हमको पता है तो। अरे तो यार, स्पेशली बात या हम जानत रहे, ना जानता, हम कहे बताई दी। हाँ, बतावा ता यार, सारा दिन यार खेले है, लोटे है, हमका पता ही ना है। चला, निकला, निकला। बोलो ना, ना, मैडम निकुरिया भरता होइए। देखा था, हाँ? बहुत बेकार है यार ये। चूतिया है यार। आओ चली। आओ, ए भाई, का ए, रुका। का भा? वो कहा था जी हमार बुराई करत होए पीठ पीछे ना। हाँ। वो का बीड़ी पिए वाली मेहरारू मिले। भाग निकल, भाग, भाग। बहुत रद्दी है सार। चल बे। अब मजा लिए थे। कहते हो? हाँ। एक ही सवाल पूछी, जवाब देबे? पूछा। 1 किलो गेहूं में कै गेहूं होत है? 60,521। तो कैसे पता इतना? अरे तोका शक हो, जा गिन ले। यार, ये तो अच्छा फंसावत है तगड़ा। बहुत तगड़ा दिमाग लगाए, हमसे तो ज्यादा। पढ़े लिखे ही। और एक दर्जन में कै केला होत है? 12। गिन के बतावा। अरे यार, तोका सब शक है, जा गिन ले ना, हमका तो पता है। जनात हमसे तो ज्यादा पढ़ा लिखा है। पढ़ा लिखा ना, दिमाग लगाए है सारे। चला। चल, बादाम अपने सबके खाई फिर। खा लेंगे अब। ला दा तू। लाओ जा। A few moments later. 316, 265, 17, 66, 18, 67। अरे यार, बार भाई भूल जाता है यार, गिर जाता है मैं। दो, दो, फिर से गिना। एक, दुई, 300। तीन, चार, एक, पाँच। दो, तो वही का करता तू सब? गेहूं गिनते ही फिर भुलवाए देहा। काहे बरे गिनत आहे का? यार, एक मिला कहिस यार, 1 किलो गेहूं में यार 60,502 ठी होत है, उहे गिनत ही। हाँ, तू बादाम खूब खात होए, सही बताए होए कि? यार, सही बताए यहाँ यार। गेहूं तौल ला, 1 किलो है ना? 1 किलो बा, किलो पूरा है। तौला है। हाँ, तो सही बताए है फिर। तू सब बादाम ना खाते का? अरे यार, खाई थे यार, 15-20 ठी खाई चुके हैं अभी तक। ए, 15-20 ठोरे में चला, काव गिन लेबे, ऐसे बताई देबे। और तो कितना खात होई? कम से कम तू 3 किलो खा, 3-4 महीना खा। 15 ठी बादाम खाए गए हैं, तो गेहूं की वैसे बताई देई हैं। यार, 2-3 महीने खा, कंगाल हो गया भाई, बहुत महंग मिलत है यार। सही बताए है वो। अरे यार, अब हम 2-3 महीने बादाम खाई। तो का ना विश्वास है? हमका भी विश्वास ना, पूरा गिने के पड़े। गिन डावा। या, इतना बचा है, टेंशन ना ले। पाँच। वैसे 2 दिन में फालतू रहत है, कौनो काम ना आया है। फालतू ना आए है। सात। काम बाटे, गेहूं गिनत ही। आठ। चला गिना भाई, हम जाई। नौ, 10, 16, 11, 12, 18। तू जा यार, हियाँ से बार बार भुलवा देता, गिर जाता दो तीन ठी एक साथे न। जब पढ़े लिखे रहता गिन लेबे, बतावत है। नहीं, तू ही पढ़े है का? हम बादाम खाए थे, हमारा दिमाग वैसे तेज है। बादाम खाते हैं? और का? दो, गिना। तीन, चार, पाँच, छः, 21, सात, 22, आठ, 23। है बुजरी के। हम ना गिनब, अब चल। धरा। नमस्ते भैया रे, आप सबके हमरे चैनल में स्वागत है। तो आप सबके भैया वीडियो कैसे लाग कमेंट में बताइए। जे नए हुई चैनल को सब्सक्राइब करिए और वीडियो को लाइक करिए। तो भैया, हाँ, कमेंट कर दिए अगर अच्छा लागे, ना अच्छा लागे तो भैया माफ़ी चाहत ही। अब वहीं चोट लागी, ऐसे तरह बनाए पावत ही। चोट सही हुई है तो फिर भैया मतलब सही से बने, गलती हुई जौन बोले हुई। तो जात रहे भैया वहीं दवाई लावे, वीडियो शूट हो चुका है। अब सबको चलते ही एडिट उडिट करब, कल सवेरे से संझा ताई आप सबका वीडियो देखे को मिले। तो भैया बस सपोर्ट करिए बस। बाय बाय, जय हिंद, जय भारत।